इतना मूड खराब करत है ना, कहाँ जी। Oh, no, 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 no. ये काली घटा है, मस्त फिजा है। No, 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 no. हाँ, वो खींचवाओ। ओ सैया के साथ मड़ैया में, मड़ैया में बड़ा मजा आवे रजैया में। हाँ, बतावल मेहरारून यहाँ घरे काम धाम करे के राजी नाई न। हैं? अपना वही रजाई में घुसरी रही हैं। हियाँ चाही हमसे जवन करी, चली बर्तन माजी, खाना बनाई, तो जौन आटे खाए आराम से, फिर वही रजाई में ओलियाई जाए। ये मना कहत ना, लइ जाए छोड़ दे इनका शिमला, वही ये जान ला एकदम संतुष्ट रहे, खिसिर गई है, सही हो जाए। तो पापा, का बा अब? देखा कि हम का हमरे पड़ी गए बाटे। अरे अब तू मूड हमार खराब करती है बस। देखते तनी के तो। अरे हथवा हटाबू तब देखब के वैसे। गलत बात। हाँ, गलत बात देखत है। सही होई के बा। देख लो चाहे सही होई के बा। जा शीशा देख ले चाहे। ठीक बा, ऐसे लागत बा जैसे गड़त रहा है बे। एकदम फिर फूक देता। ए, पगला है, का बताई। जा, अबहीं समझ में आ जाए तोहरे, साला करिखौ लाग गवा। इस तो इतनी ठंडी पड़ते बा, वही माखी में पता ना का पड़ गया है। इनसे इतना हमार मूड खराब होत ना, का सुना था, हाँ? चुप मार के चला हो बस हियाँ तू। आई गे। आवाज जीव को बउआल हमरे। बताओ साला, हाथ में करिखा लाग रहा, हम ध्यान ना दीन। दुर्दशा भई ही ठंडी जान लो हमारे। इतना नीक हमार सूरत सकल नाश कई देहने। का बा? पहले तू ई बतावा, हाँ। का हमरे मुँह में लगा दिया? अरे हम का लगा दीन? तुम तो कह रहू जो नाटक कहू कि हमरे आँखी में का पड़ गया, देख ला, बर्तन माजत रहे है, अब वो करिखा लाग रहा ने, तो लाग गवा। तू हाथ ना धो सकते हैं? इतना नीक हमार सकल बाटे, इतना बढ़िया मेकअप करे रही था, क्रीम पाउडर लगाए रही था, तू नाश कर दिया हमार चेहरा। अरे नाश का कई दी नहीं, तो का करे चली यार, हो जो ना फूकवावे, फकवावे, आप कई ले हो तू। तू ना हमरे चेहरा से हमेशा जलत है, ये जान ले, यही बिना तू छोपत है। बड़ा नीक तोहार सकलिए बा, अब जा ई गौना में घूम ला, पता चल जाए कैसे बा सकलिए। का गाँव में घूम ली, हम तो तोसी अच्छी है ही, ठीक बा कि नहीं? अरे तू ऐसे देख के सब दिन जला। जला तू, समझू कि नहीं? अब चलिए काम धोई। हाँ तो जा बर्तन वहाँ पे माज ला ना माजा। बर्तनों माजा, चूल्हो से तो चुप मार के चाय बनाओ। अब जब ठंड में जाते मुँह धोए जड़ाई जा, बता देते ही हम। चलो ठीक है, जा। और ना बनाए रहे ना, हम खून देबा तो कहियो जान ले हा। अरे इतना ठंडी पड़े जो का खून देबू? हमहू आदमी है, अपने सुसुआबू 10-10 बजे भेजो नाटे, हम जो नाटे सुबह उठ के चली, अर्तन बर्तन माज के खाना पीना बनाई। तू ज्यादा चापा चापा करबे हमरे सामने आए, ज्यादा बोलबे। नहीं, इतना बोले हिम्मत ही ना बा हमार। चुप मार के जा, एक बर्तन माज, हम जाते मुँह धोवे। नाश कर दे हमार सकल तू। बहुत तोरे सकल पे घमंड है तो का? तो आज सकल देखत रहा, हम एकदम सही कह देबे। धोवा मुँह। अरे हे रे दादा रे दादा, गाँव वाले सुना हो कि तो हमार लटकवे चोरी हो गया था है। 8-9 बोझ रहनी तो चार ठी बचा है। बतावा ले, गाँव में ना बचत है, ई बगलिन घरे रखे ही पछवारेन। रुका तो हम पहले पूछ ली, बताई सबसे। इतना मूड खराब करत हैं हमारे ना, कहा जिन कुछ। इतनी ठंडी पड़त बा, ई ठंडा ठंडा पानी से धोई मुँह हम आपन। हरदम हमरे चेहरा से जलत रहत है। भगवान का काला कलूटा बनाए बाटे तो हमरा सूरत पे हमेशा इनका जलन रहत है। इतनी ठंडी पड़त बा, गाल हमारा एकदम ठंडा हो जात बाटे। इतना मूड खराब करत है ना, कहाँ जी। ये मन का उठा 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 के फोड़िन डाली हम। No, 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 no. हाँ, वहीं जाए के एकदम सही रहूँ। ठंडी के मारा एकदम बर्फ होइ गया हमार गाल। ये काली घटा है, मस्त फिजा है। का भौजी? का हंसत बाटे? अरे ये एकदम ना हंसा तू। अरे ये तो सकलिया देख के हंसत है। अरे हमार सकलिया तनी मुंह धोए के आवत है, ठीक बा? ओने करिखा लगा दे रहे ने। अरे उहे देखत है, आज हम तो पहले दिन देखे बिना मेकअप सकल, ये बिना हंसाई आवत है। हाँ, उ तनी सब ने मुंह धोए जाते हैं, लगा ली तब पाउडर वाउडर, क्रीम व्रीम। ओथा बिना ना हंसत है। का केथा बिना हंसत बाटे? हमार मुंह ना खराब करे तू। मुंह न तोरे देखा, रुक जा, पहले तोके देखावत है। का बा हमार मुंह ना, तनिक ये लिपस्टिक छूट है और तनिक काजल छूट है। अरे तो है ओरिजिनल शकल, या तोका दिखाई दी फोटो खिंचाए, तब तो विश्वास मनबू कि तू कैसे बाटू। तू बोला ना चुप मार के, ठीक बा? इनका कलूटो ना तो हम सही कह देबियो, जान लिहा तू। कलूटा वो ना, कलूटा तू बाटू। हम केथा कलूटी है या? केथा कलूटी है ये हम? तनी फोटो खींच के दिखाओ बे, फोटो खींच के दिखाता हूँ। कौन कैमरा ले बाटे जो फोटो ये ना आवत बा? जा देख। देख लो, असली चेहरा सामने आई गया। ये अबे हम मुंह धोए के आते तो कैसे करिखा लग गया है हमरे? सही ढंग से धोए ना रहा होबो। अरे यार, हमको लगा था सकलिए ऐसे बा इनके। ई तौलिया हमरे करिखा कैसे लाग है? हमका का पता कैसे करिखा लाग। कैसे लाग है? तावे करिखा आई, आ तौलिया हम साफ रखे रहे। अरे हम तौलिया ओलिया बात ना करते। अरे मारे ना। ए, ए, ए। तू ज्यादा हंसबे, हाँ? ए, ए, रुकत जा, ए, भागा ना, भाग, भाग। अरे रुकबे, केथा बिना भागत आ दोनों जने, समझ में ना आवत है हमरी। का बताई जान थो, गर है इनके किया ना मार खाए, ना मार खाए। तब एक के मारता है, जौन दोनों जने मार खाया। जौन एक इनके मेहररुआ बा, इतनी मोट। ए, मोट, मोट जिन कहा, शर्म नाटी का करे जात रहा हमरे हियाँ तू? अरे यार, गर है जान थो। का करे गर है? गर है तो उसे पूछा, मैं लटका चोरी हो जाता है, के चोरी करता है, मैं पूछे गर है। अब हमका से का पता के चोरी करता है सारे? बताओ। हम तुसे न चोराई ली, वो कहाँ लटका कैसे चोराई ले हो? वह तो हम ना समझ पाए ना यार। कलयुग लग गया है भैया, चोरे घरे में चोरी होइ जाती है। उसमें ना चुराया? ना है। कबे? हाँ। आज कहाँ जुगाड़ है? आज जुगाड़ कतौ नाहीं ने यार, ये ठंडी में घरे निकरे के ना मन कहा रहन। कहो कहाँ चला जाए, बताइए कुछ। हमारा तो आज मन नान कतौ जाए। इनका मन ही ना आई बा। चलो ठीक है, तो है मन ना बा, हम उठे आज कतौ न जाओ जे कबे। हाँ, आज हमारा कैंसिल। आज ठंडी है, आज केहू के चोराओ राव न जाओ जे। जौन लावा का चोरा चोरा, वो चला अपने चाप लीन जाए बस। तापे खोटो का चला ना, फिर कोनो बात ही ना बा, जा सकत है। ना, हम जाते घरे पे, काम है थोड़ा। जा। असल में खेतवा में जाए के आलू सींचे का ना। जा, जा भैया, जा। जा, जा, सींच ले, जा। कबे? हाँ। साले नहीं के, कैसे एका साले पता चल गया चोरी अपना से करेगा? ओका ना पता चला है अपने सबके करेगा है, सिर्फ ही पूछे यार हम बस अभी। अरे हम डराई गए यार, हम कहे गए अब लाने। एक काम करा। का? आज एक कतौ कहा तहाँ काम है जात ही, अब चला पिछवार बस फिर दो चार आटा इनके साथ लेंगे। हाँ, बात सही कहा था, हम तो कहते चोरा चोरा धइले नहीं, आज इतनी ठंडी है, कल और रहे तो। अब एक बात जान ले है। का? ओका चोराई के, तो लुकवाई के धरे का बताइ देत है। ठीक है भैया। हाँ, एक बारे दुई बोझ तू लइ रहा वह दिन। अरे तो हम एक से जगह सेट कर दी नहीं ना, हेरे पौबे न करिए। और दुई बोझ हम लइ रहे हैं, एक बोझ बदवा में संझवा के ला ली। गद्दारी करबे, गद्दारी करिए। कौन गद्दारी बे? अकेले का करेंगे, हमका ना लिया गया। अबे चिल्ला ना, हाँ चल तोहका दूसरे दे देबे, अपना ले। हाँ तो ठीक है। चलाओ चलो। चला। अरे सारे घर है ऊपर, पिछोरवा। हाँ, हाँ, चला। और तनी देख ताक के आया अरी बगल, अगर केहू देख गया ना तो हम तुसे फंस जाओ जे पक्का। ठीक है। हाँ, और जल्दी जल्दी आए ना। अरे दादा रे दादा, साले नहीं के। इनका तोड़ ना सकत है। कबे? हाँ। आज एके सब उठा ले चला जाए का? और का, आज एको ना छोड़े का है। हाँ, बहुत ज्यादा ही लाला गांजे बाटे ना। और का? अबे। हाँ। साले उठत काहे नहीं है? अबे ससुर के नाती सिथान होए, यही से ना उठत गया है। पागल है यहाँ का? कौन बारिश भय है जौन सिथान होए? अरे जांगर हइये नाहीं ना, उठात बनता नाहीं ना तोहसे। No, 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 no. हाँ, वो खींचवाओ। साले, का लखत या? पीछे देख, पीछे। का पीछे देखी? पीछे लटके तो बाटे। कहो, तुहन दुनो चोरावत रहा हमारे ना? हमका पहले से डाउट रहन। चोरौगी, हाँ? अरे नाहीं। और तू? ए भैया, भैया, बतिया सुना पहले। बतिया का उसने, यही भी है, बहाना मार के हम जान थोड़ा ओमू गए हैं। हम कहे जाते आलू सींचे। अरे यार, सुनबे कुछ, तू सुनत हइये ना। हम सोचत रहे ना, तार लटकुआ चोरी होइ जाता, एक सही जगह लगावत रहे, जना आवत जात, एके देख रेख होत रहा है। हाँ, बात सही कहा था ये। मतलब तू अपने घरे रखत रहे, हाँ, ले जाए, तू इस्तेमाल हो जाए, इस्तेमाल हो जाए, हाँ? अरे साले, कौन इस्तेमाल हो जाए? पहले जाए बहुत हमारे गायब बा है, जौन सही जगह रखे है ना, ओकरा हियाँ रख पहले। नहीं, भाई, ये गलत बोलता, ये कर, नेकी करा, हाथों जरे यार। हम तो भलाई सोचे यार, चोरी लगावत है। और गांव के चोरे हैं ना, हमहिन तुहिन तीन जने ही, जौनन से तुहिन दू जने लइ गया हमारा लटकवा। अरे यार, ऐसे कैसे कह सकत है लइ गया है? बता, बता तू। आज तो हमसे एक बहुत ट्राई करता है, देखी तू रखा पावत है कि ना साले। ऐसे रोज रखा ओकरा चोरी न होवा करे। रखावत रहे हम तोका झूठ बोल के तब पकड़े हैं। हाँ, ले तुहिन के बाटू। लौटे के ना बताना, हम पुलिस चलते बुलावे। अगर भाई ये तोरे विश्वास न पड़े, इनके घरे जाके चेक कर लिया, लटका ना मिले। जौन लुकवा के रखे हो, कहाँ से मिले ना तो काट ले हो वो। हमरे घर का चेक करे, हैं? हमरे घर चेक करे, अपने घर चेक करावा। दोनों जने घरे बा लटका, हम चलते पुलिस बुलाओ। पुलिस का बोलाउबे यार, तू छोटी मोटी बात पे पुलिस बुला ले, पुलिस बुला ले। तो पैसा लाओ, पैसा लाओ, 100 रुपया बोरी के साथ लाओ। बतिया सुन पहले हमार। हाँ। लटकवा, असल में ना, हमरे बाबू कहन यार, मड़ही के खुरटटिया बांधे के रही, तो हम कहे, "चलो नहीं के ला लेते, पैसा दे देंगे।" कहो, पैसा? हाँ, तो 100 रुपया पूरी लावा। बात सही कहा था, चार पूरी ले गया, 400 रुपये दे दिया। तू कट ले गया है? ए, ए, छठ ले गया, हाँ। ए, तू 400 रुपया, 1000 रुपये दे। हाँ, ले गया। ए, रुका, हाँ। तू हो गया। अरे यार भैया, हमरे घरे एको ना ने, चाहे तू छापा मरवाए दे भाई, चला चेक कर लिया। हम आवत है पुलिस के लिए आए, कहो तोरे घरे, ऐसा ना मनवा तू सुबह। साले चोर, लटका चोरी करे आया है। देखिए, दिखात ना आने लगा है। अरे यार भैया। का भाई? कुछ ना यार। का भाई? हाँ? आज यार एकदम सज धज के कहाँ जाता? नया नया बुशर्ट, हाँ? नया नया मफलर। ससुरारी जाता है यार। ससुरारी? ए भैया, यार ये बुशर्टवा दे देते ना यार, हमहू के यार पहन लीत यार, जाए के हमहू ससुरारी, सढ़ुआइन बोलाए है यार। अरे तो वो कहे दे दी जाएगा, पर दूसर ले ले। यार भैया देखा, हम पैसा दे दे, तू दूसर ले ले यार, ई कलरवा हमका बहुत पसंद आई गया है। असल में हमरे मेहरारू पसंद किया यार, उहे हमका गिफ्ट दे रही ना, उहे पहन के जाते ससुरारी, पहली बार पहनी। अरे यार भैया, दे दिया, जानता है, इतना जिन उकरा। हट यार, देब ना, बता दे, फालतू दिमाग जिन खराब करे। तो यार, मैं दिमाग का खराब करे वाली बात है, तोका हम 1000 रुपये दे देते हैं यार। नाहीं, हमका 2000 देबे तबो ना दी। बता, बता, तोका काहे दी? अच्छा भैया, कौन कंपनी के आई? काहे का? अरे, ई हमहू ले लेब जाए के यार। नुमानो कंपनी। ओहो, नुमानो। भाई, तू ब्रांडेड पहिनबे करत है। और का? भैया, ये कंपनियां दिखा देता यार, हमहू जाके ले लेब यार। इसे देख ले आराम से। यार, दिखा दे। ओहो, नुमानो पहिने है। वह कॉलर अकेल डाल है, हाँ, बताओ तो, हाँ, ब्रांडेड पहिने ही। अब कितना हीच फाट जाए ना। अरे यार, नया बुशर्ट कैसे फाट गया यार? हीचे तो फाट सकते, पहले 1000 रुपये निकाल। 1000? हाँ। 1 मिनट, पहले चेक कराओ बुशर्ट तू पहिने है कि ना। काहे चेक कराई? अरे यार, ए, देखा, बुशर्ट ही ना पहिने, बतावत है कि हमार फाट जाए, है ना, ले, काला निशान पहिन के टहरत है।